बतावा ले, 9 बजत बे, अबहीं हम घरहिन हई। आउ लेट में पहुँचब तो अब मालिकवा सार डांटी। अरे ए टुनटुनवा के पापा, टुनटुनवा के पापा, रुका थोड़ी का। अब का बाटे, वैसे हमका लेट होत बा, तू और यहीं देर लगाए यहाँ। अरे चमेलिया के पापा, वैसे चला जाता है, टिफिनिया ना लइ जाबा का? अरे हमारे रामावा, ड्यूटी के इतना टेंशन है भाई कि हम खाबे पीबे का भुलाए जाए, अपन टिफिन सिफिन। वैसे तोहार सहुरवा बा, वैसे तू करत है। अरे तिनची खाए पिए के ध्यान रखा कर, देखा इन्हन बिचवा केतना झुराए जाता है। हे अच्छा, हम चलत हई अब ड्यूटी, हमका लेट होत बाय। और जौन बाय, तुहूँ तिनची टाइम से खाए पी लिया करा, जानियो। और जौन बाय, मायो के तिनची ख्याल करियो खाना पीना के, ठीक बाय? हाँ, हाँ, ठीक बा टुनटुन के पापा, हमहू खा लिया, बूढ़ा खवाए पियाए देब, अपने गेदहरन का खवाए पियाए देब, सबका ही ख्याल रखब। आ तू निधर के जाए अपन ड्यूटी। आ देखा रानी, तिनची बच बचाए के जावा करा, संभाल के, ठीक बा? अरे मालकिन, मने तू हमका सिखाबो तब हम जानब। अरे तो का भाई, एक दाई कह दियन तो का बेकार होई गा? अब हम चलत हई, बाय बाय, टाटा। हाँ, हाँ, बाय। गेदहरे गवा है ट्यूशन का, वनहु सबका छुट्टी होत हुए, और पहुँचे वाला होई है गेदहरे, लावा हाली हाली कुल काम कैली, अब छुट्टी पाए रही, नहीं तो अब गेदहरे आ गई है तो वही बिना छुट्टी ना पावे, कौनो कामो न कर पाऊ। चली बहिनी, हाली हाली सरिया वरिया साफ कर दे, गोबर ओबर फेंक आई, कंडी पाथ ली, और जौन बाय कपड़ा लत्ता छांट दी, बर्तन वर्तन माज धोए के अपन धई दी। तैया गेदहरन के आवे से पहले कुल काम होई जाए घरे का। हाँ रे मोरी माई हो, सब काम तो कई चुकेन। का बताए बहिनी, जब एक्कै झोंक में कुल काम कई डारा तो काम होई जात है, निपट जात है। आ ना तो जहाँ बीच में छोड़ दिया तो फिर वैसा पड़े ही रह जात है कुल काम। अरे छोटकी, पकड़, पकड़, बहुत गम्हीर बा घासिया। हाँ, ये मोरी माइया, जा हो बड़की दीदी, एतना ढेर के घास उठाई लाई तू अकेला। जा हो दीदी, एतना, एतना ढेर ढेर घास एक्कै दाम उठाई लाई तू। लावा, लावा दीदी, लावा, हाली हाली उतरवाई। हाँ, पकड़, दखिनही पकड़, थाम, थाम। जा बड़की दीदी, तू तो एकदम मारू पूरा पहाड़वा उखाड़ी लाई। अब फोन कर दे हुआ तू एक दाएं हमरे लगा था, तू न जानी आई हुई, आधा आधा लेहे आवा जाता आराम से। अरे हम कहन कि घरा मा के कुल कमावा अकेला तुहिन करत करत थकी गए हुआ, अब का तुमका बलाई। कहाँ धरई बा घसिया दीदी? अरे धरई तरह बहिनी कोयर काटी मशीनिया के लगा, लेकिन बड़ा वजन बाटे कि त यहीं धई दिया। अरे जीजी, जब मशीनिया के लगा धरई बा त हियाँ का करे धरा जाए, वैसे अब ले जाए परे, ऐसे भले चला वहीं ले चला जाए, धई दिए जाए। हाँ, हाँ, चला, चला, पकड़ा, पकड़ा। हाँ, हुआँ से जीजी, हुआँ से, लाए रहा, लाए रहा। ए, ए, जोर लगा के हैया, जोर लगा के हैया, बहुत बड़ा के भैया, जोर लगा के हैया। हाँ, हाँ, यहीं धई दे, बस करो। हे, हाँ। जा, ए बड़की जीजी, एतना ढेर के घास रहा, उतरवही ना हमार हालत खराब होइगा। अब बड़की जीजी, तू एतना दूर से अकेला लइके कैसे आयु, हमरे ना समझे में आवत बा। अरे जीजी, कहूँ तोहरी जगह पे हम होतन, तब तो वैसे पचनी होइ जातन धरते भारे में। अरे त का करी, देखती नहीं है, ऐसे ही कहूँ हरियरा मिलत नाई ना, त पाई गए रहन, हम कहन लावा, यही लागे कुल काट ली, बांध ली, अपन लेहे चली। आज जब छोड़ देहे होतन, तब बिहान पउबउ ना करते, नहीं मारा हम कहन लावा छोल काट के लेहे चली। अच्छा ए जीजी, जा हाली हाली तू नहाए धोए के आवा, हम चलते तोहार खाना वाना परसत हउली। अरे छोटकी खाना वाना बनाई है त यही दुनिया। अरे और का हो बड़की दीदी, खाना वाना तो हम कब्बे न बनाए ली हन। आओ चला खाना वाना परसी खा, भुखाई गए हो जीजी। हाँ रे छोटकी, भुखान त हइये है। अच्छा चल, चलते परसों, अब हम नहाए धोए के आवत है हाली से 5 मिनट में। हाँ जीजी, उतैली आवा मुला। हम तो माना है भगवान ऐसन देवरान सबका दिए बहिनी। हमार बहुत ख्याल रखत हमार छोटकी। ए बहिनी, हमका त एकदम लागबइ नाय करत कि हमारी छोट देवरानी होए, आ हम एकर बड़ी जेठान होई। जैसे लागत बहिनी हमार एकदम सगा छोट बहिनी आटे। मने हमसे बहुत प्रेम करत है, बहुत हमका मानत जानत है। जय बहिनी, हाली नहाए धोए, खाई वाई दुई कवर। भूखिया बड़ी जोर लागी बे। खाना पीना बड़की इज्जत परस के दे दिहन, अपन खाती हैं, बूढ़ा खाए लिहिन, आ लड़का बच्चा का खाना खवा पिया दिहन, जौन बाटे हमहू खाए पी लिहन, छुट्टी पाए गए। ई जान लिया बहिनी कि परिवार बड़ी है, मिल गवा बाटे, ऐसे सब जने बढ़िया हंसी खुशी कुशल मंगल रहे, ऐसे ऐसे जिंदगी हमार पार होइ जाए यही। त सोचत है बहिनी, अब की हमारे टुनटुन के पापा के जवन सैलरी आवे वाली बाय, कुल पैसा हम अपने उन ऊपर उड़ावे चाहित अब की। कई दांत चूक गयन बहिनी, लेकिन अब की पाछे नाय हटे के बाटे। अब की तो अपनी ताय पाँच तल्ला ही झुमकी खरीदिन के रहबे। आउ यही लागे साथे साथे चार पाँच ठो सड़िया खरीद लेबे बढ़िया नीक नीक लांचा वाली। आउ साड़ी वाड़ी खरीद के बढ़िया ब्लाउज उलाउज सिलवा सिलवा धाई ली कुल। हाँ बहिनी, काहे से जवन बहिना शादी बियाह देखती नहीं यहाँ नाक चाहे जाते बाटे। त यही मारा सिलवा सुलवा एडवांस धरे रहो त बढ़िया एक एक ठो पहिर पहिर चारी बार नया नया त फिर झार के जाब अपन बदली बदल। और ना बहिनी, अब की इतना बढ़िया बढ़िया, इतना महंगा महंगा मेकअप के सामान खरीदब ना कि देखे वाली देखती नहीं रही जाई है, देख देख मारी जाई है कि कहाँ से इतना नीक नीक सामान खरीदिन ही। बस यह जान ले बहिनी कि एकदम ओरिजिनल कंपनी खरीदब, एकर नाम मार के। हाँ, बढ़िया लिपस्टिक लाई लिया बा, बढ़िया कौन स्टैंडर्ड, और फाउंडेशन क्रीम लाई लिया बा, आईलाइनर लाई लिया बा, मस्कारा लाई लिया बा, माने कुल बढ़िया बढ़िया नंबर वाला सामान लेबै कुल। पैसा बढ़िया पाइन रहबै खूब, जवन खूब बढ़िया महंगा महंगा मिले सब लइ लेबै। अब की बार हम एक मेकअप का सामान छोड़ब ना, सब चीज लइके धइ लेबै। और सबसे बड़का वाला मेकअप किट अब की लइ लेबै। अब बहिनी नखून पालिश ये हमरे बहुत दिन से खतम भवा बाटे, जवन रही सब गई झुराए। एक डिब्बा नखुनिया खरीद लेब खूब बढ़िया, अच्छी अच्छी वाली, नीक नीक कलर के। भले के नखुनवा हमारे छोट छोट बा बहिनी, लेकिन नखुन पालिश खूब बढ़िया बढ़िया लेबै, अच्छी वाली, बढ़िया महंगी वाली। कई कलर के बढ़िया नखुनी रहे, रोज झारी झारी बदल बदल एक एक कलर के लगाए लगाए निखरब। तहिया हमार पड़ोसिनिया जौन होई देखे देखे जरी जाए, जाए के कोयला होई जाए। हाँ बहिनी, अब की टुनटुन के पापा कमाई अपने ऊपर सब उड़ाउब। बढ़िया एक से एक सामान खरीदब अपनी ताई कुली। जाई देखी बहिनी, हमार बूढ़ा का जानी कहाँ हैं, कब से ना देखाती हैं। भिनौखवा तो वही मड़ैया पे बैठ के कहरती रही, का जानी गोड़ हाथ पिरात बाटे। जाई देखी तो अपन गोड़ वोड़ पिरात हो तो जान बाई झंडू बाम लगाई के मींज दी। देखात नाई है बूढ़ा, का जानी कहाँ गई। अच्छा हो, बैठी हैं बहिरा काकी के मड़ैया पे। कि दुश्मन मिलै भिनौखै मगर मतलबी यार ना मिलै, मतलबी यार ना मिलै, मतलबी यार ना मिलै। कि दुश्मन मिलै भिनौखै मगर मतलबी यार ना मिलै। हो देखा, हम तो कही बूढ़ा बीमार हैं, तमन देखा ता बूढ़ा बैठ के गौनई गावती हैं। कहो अम्मा, भिनौखवा देखेन कहरत रहू बैठ के यहीं खटियवा पे, आ तमन देखत हई भजन गावत है यही जुनिया। अरे दुलहिन त का करी, अब तुहका देखत है कि भिनौखा से ही घरहिन मा खेते बारी में जुटी रहत हियो। वहर झिनको के बापा के तान टिफिन बनावा, खाना बनावा, फिर गेदहरन की तान लंच बनावा, मांजा, धुआवा, सैता, फिर बनाए बनाए सबका खवावा। हरदम तू टहलिन में भिरान रहत, का तुमसे बताई। अरे माई, एतना टहली हमरी ताई का आवत है, एका तो हम हाथे भरे में खतम कई दी कई के। ए माई, हम टहल करे से नाय डेराइत, हमार माई हमका टहल बहुत सिखाए बाटे। हम ऊ झटापट आपन करके बाहर कई दी थी कुल। हम केहू के लाखा लुखी नाय करीत माई, जवन रहत है आपन कई ली थी हाली हाली कुली। जब घर से ससुरारी में आवे लागे त हमार माई वही लागे हमका समझाए बुझाए देहे बाटे कि ससुरारी रहती है, ढंग से रहियो, ढंग से कुल काम करियो। ना त माई हम केहू के भरोसा कभो रहत रहन है, ना रहब। जवन हमका करे के बा त करे के बा, चाहे अबहीं करी चाहे 4 घंटा बाद। त वैसे भले माई का 4 घंटा लगाई, ऐसे बढ़िया 1 घंटा में कुल कई के निपटाई ली आपन। करे का हमहिन का बाय। अब सोचे यही टहली बूती भिरान यहाँ त लावा गौनहिन गाय के आपन मन बहलाई ली। अरे माई, गौनई गाय मन बहलाई जाए, दर्दिया खतम होई जाए। हमसे बताए होते तो हम मीज खोदी ना दी तू है। हे माई हे, गोड़वा यही करता, हे लावा मीज दी हाली हाली। हम टहल बूत करे से नाय डेराई थी अम्मा, आखिर हम ना करब अपने घर टहलिया, त हमरे घर के आए करे? का केहू कई के हमें दे दे, हमका खवाए दे बैठाई के? अरे नाही बच्चा, के खवाए दे बनाई के। राम दे बहिनी, बड़ा बढ़िया सोच बाय तुअर। त यही के मारा हम आवे लागे त हमार माई हमका नीक के समझाए बुझाए दे रही कि ससुराल में जाए त का करे के बा, का नाय करे के बा, कैसे करे के बा आ कैसे नाय करे के बा। अरे बहिनी, हम त कहे धन्य हैं तहर माई, जवन तोका इतना नीक सहूर सिखाए हैं। ये जान ले, जब से तू हमरे घरे में आए, तब से हमार घर एकदम स्वर्ग बन गवा। अरे नाही अम्मा, इस कौनो बात ये है ना, तोहरे सब त हमहू से ज्यादा समझदार है। अम्मा, ई तू हमका अपन बिटिया समान मानत हियो, आ जौन बड़की जीजी हमका अपन छोट बहिन खान मानत हिन, आ हमरे टुनटुन के पापा जौन है, मन त दिल से ज्यादा मनबे करत हैं हमका। अब इहे जान लिया माई कि हम त तोहरे सबका पाई के एकदम धन्य होई गए हैं। अच्छा या दुल्हनिया, बस कर भाई, बस कर, उतना ज्यादा ना पिरात बा हमारा गोड़वा। अब जब 24 घंटा यही बिस्तरवे पे बैठी रहबे त गोड़े हाथ पिराए हैं। यही के मारा तो तोहरे सबसे कहत रहन कि दू ठो छगड़िया दिया हमारी ताई खरीदी, हमहू आपन जौन बा 3-4 घंटा टहरावा करी छगड़ियन का, आपन हमारो हाथ गोड़ जौन बा फुर्त रहे। का कह दिया हमारी छगड़ी चराउबू? हाँ तो बहिनी, वहमा का बा, छगड़ी चराउ कोनो खराब काम आटे? अब देखत है जौन अपने पड़ोस में कुल मेहरारू रही सब छगड़ी चरावे लागिन, तब लंबू पतोहिया बाटे, वहरी चटकिलियो पाँच छगड़ी राखी ले हबाय, और वहरी राम खेलावन के माई तीन ठी राखी ले हैं। जेहिन का देखा तेहिन छगड़ी राखी ले हबाय, तेहिन लेके यहाँ वह टहरावा करत है। हम तो कहत बढ़िया बाटे, अपने छगड़ी उगड़ी सब जने जियाए ले हैं और 3-4 घंटा, 5 घंटा जौन बा हरी वारी ले टहरे करत है। मन के सबका गोड़ हाथ कहियो पिराबे नहीं करत है। जाओ अम्मा, तू जौन बात करत हो, छगड़ी चरावे जाबो तू? अरे बहिनी, त का भवा, का हम छगड़ी ना चरावे जानी थी? अच्छा बस कर दुल्हनिया, बस कर, अब जा तहूँ तिनची आराम आराम कइले, दिन भर त हरदम टहलिए करा करत ही। अरे अम्मा, आराम तो अब हम कइ लेबे, लेकिन हे अम्मा, इहो बताई दे कि आज संझवा का बने खाना वाना में? हाँ माई, बताई दिया जौन बनावे के, तिनची समकियरिन बनाई ली। अब देखती नहीं है माई, हमारे टुनटुन के पापा इतना लेट माई आवत ही, जौन बा उहे तिनची सब्जी रोटी लेके चला जाते, उहे खाए लेते त खाए लेते, नहीं त आवत है त बहुत भूखान रहत है। अब खाना मा दी त जौन मेरा हब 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 खात है, जैसे लागत बा पाइन ना आए हैं। बहुत जोर भूखाई जात है राम थे माई। आ जात बहिनी, जब दिन भर कमवै करे के रहत है, त कब खाए, केतना खाए? अब दिन भर की ताई जात है बेचारा काम करे, और घरे बाऊ तो जान लिया, दुइ तीन दाई अपन खाइन पी लियत है जब भूख लागत है। अब ऊ जात बा काम करे त खाना खाए कि काम करे? बेचारा सुबेरे के निखरा, संझा का छुट्टी पावत है, तब वही लागे आवत है बेचारा, भूखाए न जाए। अरे माई बनाई के दे है, चार ठो पराठा बनाए है, यो करैला के सब्जी दे रहे हैं। अब दुपहर तक खाएन होइहैं माई, लेकिन संझा के जब आवत है तब बहुत जोर भूखान रहत है। अब जब दिन भर कामे करत है तब भूखाइहैं ना भला। हाँ तो उहे पूछत रहन माई, बताई दिया का बने संझवा के, बताई दिया अपन हाली हाली बनाई के धई ली कुली। अरे दुलहिन, तहार जवन मन कहे, जवन इच्छा हुआ तवन बनाई डारा, कौन रुआ कछिया का बाय? चला ठीक बा फिर माई, तो चलत है वनही पसंद के कुल सब्जी वब्जी बनाई डारब। हाँ हाँ, बनाई दिया फिर, वनही के मन के बनाई दिया जवन बाटे। अच्छा छोड़ हमार गोड़वा छोड़, जाए अपन खाना वाना तैयारी करते हैं, हम जाए बा खेते, जाई टहरिया तीन से दू कवर। हाँ ठीक बा माई, जाई देखी कुल सामानवा बने त मंगाई ली। पतोह तो बहिनी हम एकदम तपाका पाएन। हम तो कहते भगवान ऐसन पतोह सबका दिए, हमार तो किस्मत जागी गवा। तूसे बतात ही बहिनी, हमार दुख और तकलीफ बिना बताए जान समझ जात है। कहत है बहिनी, अब तीन चार हम कहरे लागी बैठ के बिस्तर पे ना, तुरंत ये कटोरिया तेल लेके पहुंच जात है मीरे खूने की तरह। आ इहे ना है बहिनी, अब आधी रात में जब हम कहरे लागी ना, तब आधी रात में ये कटोरिया तेल लाके हमका मीरे खूने लागे बिना काहे। ये जान ले बहिनी, इतना बढ़िया पतोह पाए के हम तो धन्य हो गए, धन्य। टुनटुन के माई, हे टुनटुन के माई। अरे मोरी माई, हमरे जान चमेली के बप्पा आए गए, बोलात हैं। बतावा ले बहिनी, इतना जोर घाम होत बाटे, यही घामे बेचारू आवत हैं, एकदम पियासे होइहैं। अरे हाँ, बस रुका रहा चमेली के बप्पा, बस आए गए हैं। हाँ ही रे मोरी माई, इतना जोर घाम होत बाटे, तू अंगौछा नाहीं बांधी पाया मूड़े पे। अरे मालकिन, देहे रहे अंगौछवा कि मुड़वा बांधी ली। अब टोपिया तो लगाए है, टोपिया का भवा? हाँ, टोपिया लगाए हैं। का करे तू अंगौछा बंधबा? अंगौछा बंधबा तो तहार टोपिया देखाए। अच्छा, उ सब छोड़ा, हटावा, हे हाँ नलिया पनिया पकड़ा। पनिया हाँ नलिया पिया, लावा हमका बेगिया दिया। बेगिया लावा दिया, हम लेके चली अंदरवा मा। आ नलिया पहिले पानी पिया तू, तिनका तू आपन ख्याल नाई रख दिया। चला पहिले तू भीतरी चला, कूलर वूलर चलाई दी, अपन आराम करा। चला कूलरवा चलाई दे, तिनची ठंडा पहिले तो। हाँ, टुनटुन के माई, गर्मिया तो बड़ी जोर लाग बाटे। चला कूलर वूलर चलावा। अच्छा ये टुनटुन के पापा, एक बात ही बतावा। का बा टुनटुन के माई? अरे कहत रहन कि आज त पगार मिली होए। अरे मालकिन, कैसे तुमका पता चली गला किन? अरे उ कुल त हम वैसे जान जाई, तू तो हमार दिल बताए दिया था। अरे तारीखिया याद करे यह, कहत यह दिला बताए दिया था। हाँ हाँ, चला उहे समझ लिया टुनटुन का पापा। ये नहीं था। अच्छा सही बतावा टुनटुन का पापा, पगारिया मिला बाय ना? हाँ हाँ मालकिन, मिला तो बा, यही बगिया में बाय सब। चला फिर ठीक बा, चला। हाँ, अबहीं बढ़िया हवा लाग कूलर का, अबहीं तहार चेहरवा खिला बढ़िया। ए टुनटुन के पापा, तू पनिया पिया ला, हम तहार जूता उता निखारी दी। अरे मालकिन, ई तू का कहती है, रहे दिया, हम जूता उता निखारी दिया, तू का परेशान होती है झूठ है। अरे टुनटुन के पापा, तू काहे परेशान हो, निखार दिया थई हमहिन का भवा। आई रे हमारी मैया, का जानी कैसे मुड़वा उड़वा इतना गरम होई गवा बा। टोपी लगाए हैं तब कानी कवन मियर। तूसे कहित कि पहिले मूड़े में गौछा बांध लिया करा, तब के हेलमेट लगाई लिया करा, लेकिन तू माने वाला यहाँ। बढ़िया के अपन ओढ़े पहिरे रहबा त घाम गर्मी थोड़ा न लागे। चाही हम केतना भूखी डारी, लेकिन तू सुनबे नहीं करते, हमार बतिया मनबे नहीं करते। अच्छा तू पनिया पिया, हम जाए तोहरी से खाना ले आई फिर यही लागे। हे टुनटुन के पापा, हना लिया खाना। देखा तोहरी ताई आज हम कई वैरायटी खाना बनाए है। सब्जी बनाए है, छोला भटूरा बनाए है, पूरी बनाए है, पराठा बनाए दे है, खीर बनाए दे है, दही बड़ा बनाए दे है, दाल बा, चावल बा, सलाद बा, पापड़ बा, कुल आइटम बनाए के धई दे है आज। अच्छा हना लिया तू अब खा हाली हाली हो, जौन बा, जई हम तोहरी ताई ठंडा तेल लगाए आई, लगा दी तोहने मुड़वा, बड़ा गरम होई गवा बा तोहार मुड़वा। तेलवा लगा दे तो तिनची जुड़ाए जाए बाड़ी हाथ आई है। हमार मेहररुआ तो एकदम जैसे गई बा पगलाए आज, नाची डांची बा एकदम नाची। अरे तो भैया आज सैलरी पाए है ना, वही का कमाल है ई सब। ए झिनकू पापा हे, ए लखा तो है तहन लस्सी बनाई ही लस्सी। खाना वाना पहले तो खा लिया, खाना खाए के बाद तक एक लोटा लस्सी पी लिया, तैहा तहा देहिया एकदम जुड़ाए जाए। बहुत बढ़िया ठंडा ही काम करत है। अच्छा ए टुनटुन के पापा, सही सही बताओ, सैलरिया मिला बा आज कि नाई? कब से पूछत है, बतावत नाई है हमला। हाँ हाँ टुनटुन के माई, मिला त बा सैलरिया, का हुए? अरे त टुनटुन के पापा, जो सैलरिया मिला बा त लावा दे दिया हमका फिर। अच्छा, मिला बा सैलरिया त कुल तुमका दे दिया? अच्छा, अबहीं का हमारे कुली माजरा समझे मा आवा। तब त कहे तू कैसे मार दौरी डार दी है एकदम। खाना पानी लाए के दियत है, खाना लाए के दियत है, खाना नाश्ता लाए के दियत है, खाना लस्सी लाए के दियत है, एकदम दौरी डार दी है हमारे पाछे। तब त हम समझिन ना पावत है कैसे आज बिना कहे तू मार कूदी डारत है। अरे टुनटुन के पापा, यस काहे तू कहत है? का तू सैलरिया लाए के ना दिए तो तहार सेवा पाती ना करित हम का? अरे नाही, अरे तहार कुछ ज्यादा ही चाहत देखात बा। आ जवन बा, इतनी सेवा त कहिया नहीं करत रही हो। अरे अब तहार मेहरारू होई त तहार सेवा करब हमार धर्म हुआ था, हमार कर्तव्य हुआ था, त करब ना भला। अच्छा, आज हमार सैलरी आए बा, त तू आज हमार मेहरारू भई अहा, आ नाहीं त कलिहाँ परसों के रही हो। का परसों नरसों रहेन? का तुमका परसों नरसों काटे दौड़त रहेन का? अच्छा, ई बतावा केतना लियबू फिरी? का केतना लियबा टुनटुन का पापा, जेतना तुमका सैलरी मिला बा, हमका कुली चाही, कुली लियबा हम। अच्छा, कुली तोहका दइ दिया अकेला यहाँ, हम माई का अपने का दिया भाई, मने माई गइन चूल्हा भर मा यहाँ। अरे तू अम्मा का चिंता ना करा तू, माई से हम पहिले न पूछ लिहे, माई कहिन कि कुली लइ लिहू तू। अच्छा, माई से तू पहिले न पूछ लिहे है, त कैसे हम तोहरे ऊपर विश्वास करी कि तू माई से पूछे यहाँ? हाँ, हाँ, ना विश्वास बा त जा माई से पूछ लिया एक दाईं, जा पूछ लिया। हाँ, और का, माई से पूछा भैया एक दाईं। अच्छा, मने तोका हमारे ऊपर विश्वास नहीं ना, माई से पूछे जाबा, माई के ऊपर ज्यादा विश्वास बा तुहैं, मेहरी से ज्यादा। अरे नाही, नाही मलकिन, हमका तोहरे ऊपर विश्वास बाटे, आज से ना, जब से तुमका लेके आए तब से विश्वास बाटे। अब विश्वास है तो रहा तोहरे ऊपर, तब तो पाँच दाईं हमारे पास खाली होई गवा पूरा। अच्छा टुनटुन के पापा, अब ज्यादा का बोधन ना करे हमसे, हाँ। हियाँ लाओ सैलरिया हमका पहिले दिया तो हम वही लागे बताई फिर। अच्छा, हाँ ना लिया, 20,000 रुपया मिला बाय। हाँ ना लिया, तू पहिले पैसा पकड़ा, 20,000 रुपया मिला बाय अब की। आ सुना, जेतना तुमका खर्चा लगे, अपन खर्चा करियो, जौन बाटे, जेतना बचे, ईमानदारी से माई के हाथे में पकड़ाई दियो, ठीक बा? का माई का दे दिया बा पैसा? अम्मा से पूछे है हम, माई कहिन कि कुल पैसा लाई लियो। अब कहा तुमका 20,000 मिला है? हम तो कही और मिले। अब का मिले आई है एतने मा? एतने में तो हमारी जन मेकअपवो ना हुए। का कही टुनटुन के माई, एतने मेकअपवो ना हुए? हाँ तो यार, का एतने हमारी जन हमारे मेकअप का सामान ना पूरा पूरा हुए। एकरे माने टुनटुन के पापा हमका तू आधा पैसा दिया था, और का होएगा पैसा बा? अब कहा जवन तोहरे खाता पैसा जमा करे है, वो का होएगा वहाँ? अरे हाँ, हाँ, का कहा था, जवन खाता जमा करे है, वका चली हम खर्चा करी है। अबहीं से उ पैसा थोड़ा खर्चा करबा, वका धरे है बुढ़ापी बेरा में काम आए हमरे। तू सोचा था अबहीं से जवन जमा करे है, तवन निकाल के खर्चा करी अपन, और जब बुढ़ापी बेरा आए तो के अपने सबके खर्चा दिया खे के। अच्छा, तू खाए पी लिया हाली से, और खाए पी के बर्तन जवन बा चौकी पर लाई के धई दिया, आ हम जात हई। हाँ, हाँ, उ तो हम जनता ही रहन ना, तू खाली सैलरिया लिए भर के आया यहाँ। अरे हमारी मैया, यह देखा, लाइटिया चली गए, अब कूलरवा ना चले। अरे टुनटुना माई, रुकती ना, हे रुका थोड़ी 5 मिनट, तीन जी बियनवा ना हाँक दिया, खाना खा ली हाली हाली, तब वही लागे जा, बड़ा जोर गर्मी लागत बा हमरे। बियनवा ना तो बाबा पंखा डलाई दिया बा तोहरे, कल हम हाली हाली खाई लिया, खाई के आवा दुआरे बैठा। देखियो बहनी, खाली सैलरिया लिए भर का आई रही, हम तो इनका वैसे समझत रहन, लेकिन ये असली नागिन निकाली ना साली। लावा हाली हाली खा ली जवन दई के गए बा, चली दुआरे बैठी, देखी माई का कहती बिया। चला 20,000 मिल गवा, लेकिन ई 20,000 में का आए? अब की जेतना सैलरी आए ना, अब की पूरा ही लिया भाई, तब कहूँ जाके हमार शौक पूरा हुए पाए। अरे का बा रे दुल्हनिया? ए माँ, टुनटुन के पापा के जवन भाई सैलरी मिला रहा, त देहे यहाँ जात है बाजारे। अच्छा माई बताई कि तोहरी ताई का लेके आवे के बा बजरिया से? बताई दिया खरीद लाऊ अपन, तोहरा वही लागे। अरे नाही दुल्हन, अब बुढ़ापी बेरा में हमका कौन चीज की जरूरत बाटे? हमका कुछ ना चाहिए हो दुल्हन, जा तुमका जवन जवन खरीदे के होए, पानी ता खरीद लावा। अच्छा ए दुल्हन, अब खेते में जवन बा उड़द तैयार होए गवा बाटे, अबहीं सुबेरे गए रहन देखि आयन है। आपन जवन सामान वामान खरीदे को खरीद खरीद धई लिया, छुट्टी पाई रहबो तो फिर खेते चले के पड़े, उड़द तुरवावे के बाटे, उड़द तूर के लेके आवा जाए, ओका पीट पाट के पछुआर वछुआर के धरे धई लिया जाए, ना फिर बरसात आ जाए तो झुरवाए न मिले, वहीं सरी जाए। अतवा ना वही मौका मिला, बहुत मौका बाटे, दोनों जनी मिलके आपन हाथ हाथ तोरी लिया जाए, बची जाए आपन उड़दव। अब की पुरहरे उड़द बोआ गवा बाटे, अब की बढ़िया फरा वारा खावा जाए, फरा बनावा जाए, सहिदा बनावा जाए, कढ़ी बनावा जाए, झोर बनावा जाए। जा अपन बाजारे सामान वामान खरीद लावा, ताकि फिर ओकरे बाद उड़द के तैयारी लगावा। उड़द बड़ा बढ़िया पाक बाटे, चुटुर चुटुर दागा करत होई खेतवा में। अरे माई, तू ओकर टेंशन ना लिया, उड़द फुर्द का। कटर मशीन मंगाई लिया जाए ना, कटर मशीन मंगवाई के वही लागे कटवाई लिया जाए, वही लागे दवाई लिया जाए, छुट्टी मिली जाए। हाँ माई, काम ही काम बाजी रहबो। अच्छा ठीक बा माई, अब हम जाते बजरिया, नहीं तो बड़ा जोर घाम होए लागे। और कुछ लावे के तो बताई दे, नहीं फिर जाई हम। अरे बहिनी, तू का हमारे पाछे परी यहाँ? जा तू नई नौसर दुल्हन हो, जवन तू का खरीदे को अपने मन का खरीद लियो। हमका जवन चीज की जरूरत है, हम अपने कह दिया, तू का पूछे का ना पारे। अरे तो माई, का देश दुनिया हमहिन का दिया खाता है, का बाबा ना तू का दिया खाता है? तीन चीज सजे बाजे रहबू, तनी की ना लागबू, बाबा खुश ना हो जाई है। अब हट के बहिनी है, नहीं तो तू हूँ का जानी कवन कवन बात करा करा थी। अब तू नई नौसर दुल्हन हुआ, तुमका सब देखिए कि हमका जान बाय बुढ़ौती में चली है, सब दिया खाई है, नहीं तो। हैं, का जानी का शर्मा जे तू अन्ना से। अरे नाही अम्मा, बुढ़ऊ का देखा तू, अबहीं बढ़िया मोछ टन टन करे रहत है। आ जवन बाटे, तू अपन टिकुली उकुली सेंदूर आंदूर लगा के बढ़िया फिट रहा करा। अरे माई, जिंदगी में और का बाय, शौक सिंगार से अपन रहा बढ़िया खुश, यार वह टहरा, बढ़िया हंसी खुशी रहा, खाए पिया मस्त रहा, और का बा जिंदगी माई। चला ठीक बा दुल्हन, जा जा, नहीं तो घाम होत बा, हाली लेके आवा जवन लावे को खरीद के। हाँ माई, सही कहती है, बहुत जोर घाम होई जाए। पागल आऊ नहीं के, जवन जवन बात करत हमार पतोहिया के का बताई। कुछ भी हुए बहिनी, हमार पतोह एकदम खुश दिल बाय। हमार पतोहिया हरदम खुश ही रहत है, हरदम खुश नजर आवत है। आओ, जौने बात कह दी तौने तुरंते मानी जात है। हमार बहुत चिंता करत है बेचारी, बहुत ख्याल रखत हमार। आ कहिन का नाहीं न बहिनी, अपने मन से हमका बहुत मानत है। ये बहिनी, हम तो मनाई थी कि भगवान ऐसन पतोह सबका दी। 20,000 रुपया मिला रहा, 20,000 रुपया का बा आजकल के जमाना में? 20,000 रुपया में कुछ पूरा हुए वाला बा? तो यही के मारा बहिनी गएन बैंकवा मा से पैसा निखारी लायन। आज तो बहिनी हमार पूरा शौक पूरा होइ गवा। बढ़िया पाँच तल्ला ही सोने का झुमकी लिहन और चार ठो लिहन बनारसी साड़ी, बढ़िया कढ़ाईदार। आज तो इहे जान लिया बहिनी, हमार एकदम पूरा ख्वाहिश पूरा होइ गए। ये झोरा में जौन बहिनी धरे है घरे सामान अटा, बैग में जौन बा सब हमार सामान अटा। और जवन सामान जवन जवन खरीदे के रहा, आज हम अपन कुल शौक पूरा कइ लिहन। चार ठो साड़ी खरीदे के रहा, साड़ी खरीद लिहन, अपन ज्वेलरी खरीद लिहन, मेकअप खरीद लिहन, कुल खरीद लिहन, जथु जथु जरूरत रहा हमका। जतना बा पैसा रहा बहिनी हमारे बैंके वैंके में सब सफा चटा कइ दिहन, कुल के खरीद लिहन। बड़ी जोर थका लाग बा बहिनी, पैदल चला चला जाई, एक लोटा पहिले पानी पी जुड़ जुड़। यहाँ तब वही लागे बताई। बड़ी देर होइ गा बहिनी, अबहीं हमार पतोहिया पहुँची नाहीं बजरिया से। का का खरीदत ब्याय तनी देरी ले? केतनी टेम लगाए दियत ब्याय यही बजरिया में। सुबेरे के निकली हुए बहिनी 8 बजे के। आ तवन देखत हिया बहिनी संझा हुए वाली बा, अबहीं पहुँची नाहीं। का जनी का खरीदत बा? अब एतनी टेम ले तो बहिनी हम पूरी बजरिया खरीद ली, हमका खरीदे को तो। अरे अम्मा, अरे अम्मा, झोरा पकड़ा तो बहुत जल्दी पकड़ा। अरे मोरी मैया रे, बड़ा जोर घाम बाय माई, पैदल आवत आवत हमार एकदम हालत खराब होइगा। अरे माई, रिक्शवा वाले ना एको देखात रहे कि बैठाई लिए तीन चीज। हमारी जान त माई, ये बड़ा बड़ा जौन बैगिया झोरा वाले है रहे, तब मने में नाहीं रुकत रहे एको। हाँ, हाँ, दुलहिन वही के मारा रुकत ही ना रहा वही। अरे दुलहिन, तोहरे बहुत पसीना चुअत बाटे। दौड़, दौड़, पहिले पानी वानी पियो, तब वही लागे बैठ। अरे तो अम्मा, घमवा बहुत जोर बाटे ना, वही के मारा पसीनवा चुअत बाय। हाँ दुलहिन, तब तो एकदम मुँह तोहार लाल भई गवा। वैसे का का खरीदियो तू आज? हे अम्मा, ये मच्छरवा जवन बहुत काटत है रतिया मानी, तो वह मच्छरदानी खरीद के लेके आए है। एक मच्छरदानी माई तोहरे ता खरीदे है, एक मच्छरदानी खरीदे है बड़की जीजी ताई। आ देखा रानी, एक मच्छर खरीदे है अपने गदहरन की ताई, आ एक मच्छरदानी खरीदे है अपनी ताई। अरे तो इतनी मच्छरदानी खरीदे कौन जरूरत पड़ी गई तुमका? अबहीं तीन चार मच्छरदानी तो पुरनकिन धरी हुए। हाँ, रे मोरी मैया भगती हो अम्मा, तुहूँ जैसे बात कहती है। का जानी कौने जमाना पुरान पुरान मच्छरदानी मका दका दका जानी के लगाए। अरे जब हमारे टुनटुन के पापा इतना पैसा कमात हैं तो पुरान मच्छरदानी के लगाए। अब जब अपने घर में पैसा बा तो पैसा कमी नहीं ना तो मच्छरदानी के सरी सरी लगाए। नई नई लगावे रे कि पुरान पुरान? हाँ, नहीं तो दका जनी के पुरान मच्छरदानी लगाए। नई नई मच्छरदानी सबकी ताई लाए है, नई नई लगावत जाए सब जनी। अरे दुलहिन बेटवा हमार इतना मेहनत से पैसा कमात बाटे, तो तनी सोच विचार के खर्च करा पैसवा। अरे माई, तुहू जवन जवन बात करत हियो ना, आखिर केकरी ताई कमात है मैं, अपने सबकी ताई तो कमात है। आखिर जब अपने सब पैसवा ना खर्चा करा रहे, तो उनके कमाई कवन फायदा? का करिहे पैसवा धरे धरे? धइ के अचार डारिहे का पैसवा के? हे अम्मा, देखा तो ताई एक ठो साड़ी लेके आई, बतावा पसंद आवा कि नाहीं तुहे? हे, ई पासियन धरे है माई तोहार वाला साड़िया, देखाई? अरे, अब दुलहिन जवन लाए होबू, तवन ठीक है लाए होबू। कवन कहिया बाई पहिरे जात है, धरे रहा, जब मांगा तो अपन दही दियो पहिर लिया बाई। हम माई तोहरी ताई लक्के ठू लेहे है धोतिया, अपन ताई जवन बाई पाँच ठवन लेहे है। तोहरे लगे तो वैसे दुनिया साड़ी बाटे, तो यही मारे हम कहन कावली, है, कहन लावे एक ठो तब भाव लाई लिहन। अब जवन तोहरे लगे बाय माई पहिले एका पहिन के खतम करा, फिर लाई देबे तोहरे ताई फिर दो तीन ठवर और। अबहीं तो तोहरे वैसे दुनिया गांजा बाटे, पहिरती हइये ना एको। उहे खाली दुई साड़ी निखारी ले है, खनिया का पहिनबू, खनवा का पहिरबू, और तो कौनो पहिरती ना। पांच साड़ी हम अपनी ताई खरीद लिहन भाई, अब नेउता हकारी पारती बा, खनन के खिया जा करे, खनवन के खिया, त बदल बदल पहिन के जाब आपन। अब हे अम्मा, अबकी अपनी ताई पांच तल्ला ही झुमकावा खरीद लिहन आज। चला ठीक बा दुलहिन, जवन लिहू तवन ठीक है बाटे। आ दुलहिन अबहीं तो तोहार उमर बाटे, अपन पहिरा ओढ़ा, ना तो उमर निकल जाए तो का पहिरबू? हाँ, अबहीं ना पहिरबू तो कहिया पहिरबू? अरे तू पहिरा ओढ़ा दुलहिन, जवन तोका पहिरे ओढ़े खोए, कमी नहा नाय करता बातू है। अरे छटका, कैसा बात है, इतना सामान कहाँ से लाइके आए है दादा? अरे बड़की जीजी आ गई, कहाँ गए रहो जीजी तू, कब से हेरत रहन तुमका? अरे छटका, हम तो चली गए रहे खेतवा जोंधरी तूरे। जाओ हो बड़की जीजी, तुहू का जानी का हरदम चौबीसों घंटा टहलिए करा करा थी। यहाँ नहीं तो ना कि आधा घंटा 1 घंटा तीन जी आराम कर लिया। अच्छा ये बड़की जीजी, हियाँ, हियाँ बताओ, या बता, हे देखा तोहरे ताई का लेके आए है। हे बड़की जीजी, हे लखा देखा, तोहरे ताई बनारसी साड़ी लेके आए है, गुलाबी गुलाबी। अरे वाह रे छटकी, तो बड़ा बढ़िया सुंदर साड़ी बाई रे, तो एकदम हमारे मन का आएगा। हे जीजी, ले जा अपन ब्लाउज उलाउज सिलाई लिया, सिलाई के धई लिया, अपन बियाह हुआ परत बाटे, अपन जायु पहिर के। हे बहिनी, हम तो मनाई थी भगवान से कि हमारी खान देवरानी सबका दिए। जब भाई हमार छोटकी अपनी ताई कौनो सामान खरीदा था, तो हमारी ताई कौनो न कौनो चीज जरूर खरीदा था। हाँ, चाहे एक्कै ठो खरीदे, मुला खरीदे जरूर। अब बूढ़ा है ना लिए, यही लागे बक्सवा मा, त फिर संझा के जब छुट्टी पाउब, भुट्टा उट्टा तूर के लइके चली आउब, त फिर आउ मेकअपवो लिहे जाबै। सड़िया लिहे जाई, लंबू पतोहिया के दइ दी, तउने हमार ब्लाउजो उलाउजो सिल के धइ दे। कहो माई, कहाँ है छोटे जने? का जानी बहिनी, यहीं कहूँ होए, गोहरावा देखा। होए तो अबे बोलबई करे। देवर जी, ए देवर जी, अरे कहाँ अहा? का बा भौजी, कस हमका याद कइ लिहू आज? कौनो काम वाम रहा का? अरे अउते राजू, बलाई लिहन, कौनो काम होए। कौन काम है भौजी? हे देवर जी, हे लखा, ई बगिया में तोहरे ताईं पैंट बुसट के कपड़ा लाए है, अपन सिलाई लिहा, देखन पसंद आवा कि नाहीं। अरे मोरी मैया रे भौजी, त बड़ा बढ़िया कपड़ा बाटे। हाँ भैया, तोहरिन ताईं लइके आए है, पसंद होए त लइ लिया, अपन सिलाई लिया। अरे भौजी, पसंद नाहीं, बहुत पसंद बा हमका ई तो। एका तो सिलवाए के पहिर लेबा त एकदम जेंटलमैन लागब, एकदम हीरो लागब हीरो। राम धे भौजी, बड़ी नीक अहा तू, केतना बढ़िया बढ़िया कपड़ा लइके आए हा हमरी ताईं, केतना मानत जानत हू हमका तू। अरे भैया पूछा ना, हम तोहिन का ना सबका कुली घरे के मानी थी खूब। यही ताईं तो तोहरे सबकी ताईं सरप्राइज लइके आई, सबकी ताईं कुछ ना कुछ लइके आई। आ एक ठो मच्छरदानियो लइके आई तोहरी ताईं देवर जी। आ यही से कही थी तिनची हमार बतिया तोहरे सब माना करा, अपने वाली ना करा करा हरदम, जाने कि नाहीं? हाँ, हाँ भौजी, काहे न मानब, आज के बाद सब तोहर बात मानब। राम धे तू बहुत नीक भौजी अहा, बहुत नीक। हाँ, तो हमार बात माना करा फिर। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। और आप लोग कमेंट में लिख के बतावा जाए कि हमार वीडियो आप सबका कैसन लाग। चला ठीक बा बहिनी, मिला जाए अब अगले वीडियो में। ऐसन बहिनी आप लोग हमार वीडियो देखा जा, मनोरंजन ले जा। ऐसन आप लोग हमेशा खुश रहत जा, मस्त रहत जा। तो बहिनी अब टाटा बाय बाय, मिला जाए अगले वीडियो में।